चलिए यार, भैंसिया को चारा पानी दे दी। यादव से 20,000 रुपया लइके भैंस खरीद के ले आए। ओका देखी बेचारी के पता नहीं कैसे आए, कुछ खाइस पीस कि नहीं खाइस पीस। ओका बेचारे के पैसो दे के है, यस न हो आई जाए आज। अरे यार, हाँ, भैंसिया हमार आज ठीक ठाक भुखान यहाँ लागत है, का कुछ खाए पिए के दे के परे। चली कोयरवा चलाए दी तनी के, कुछ खाए पी लिए बेचारी। चली यार, कुछ दे दी ओका बेचारी, कुछ खाए वाए लिए। खाइ ले मोर भैंसिया नीक नीक चारा, खाइ ले मोर भैंसिया नीक नीक चारा। ले, खाइ ले, खाइ ले, खाइ ले। बढ़िया बढ़िया चारा लाए ही तोहरे बरे भाई। चाहे खा हरेरी भूसा, चाहे खा दोबारा, खाइ ले मोर भैंसिया नीक नीक चारा। खाइ ले मोर भैंसिया नीक नीक चारा। खा, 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 खाइ ला फुलझारा। खाइ ले, खाइ ले, खाइ ले, खाइ ले महारानी। अरे 20,000 रुपया लगाए ही तोहरे पीछे, तू अच्छा अच्छा कोयर खाबू तो बढ़िया बढ़िया दूध देबू। खाइ ले, खाइ ले, खाइ ले, खाइ ले, खाइ ले भाई। का हो चौरसिया? हाँ भैया। पैसवा का भाव? अरे पैसवा मिल जाए यादव भैया। आज हमका पैसा चाहिए यार, बहुत जरूरत है। अरे मिल जाए, ले लेहा संझवा ताई, का कतो चला जात ही। अरे यार, ये कहा था 6 महीने से। अरे यार, ले लेहा, का कतो चला जात ही। हमका पैसा चाहिए यार चौरसिया यार, मूड खराब है आज हमारा। अरे पैसा चाहिए तो तोका पैसा मिले और का करबे, केहू जीव मरबे का? हमारा यार मूड खराब है चौरसिया। अरे मूड खराब है तोका कहा तोही पैसवा देब। अब वहीं लौंडा बुला के लेके आओ, तही चाटी देखा। जा यार, लौंडी लौंडा बुला लाओ, तो हाँ देख ले, लौंडी लौंडा जौन है, तो बड़े होत हम ना जा चला करा। मतलब जब ईमानदारी से कहा तही दे दे, जा, तो हाँ लौंडी लौंडा देख ले हम जौन है। मतलब हमरे पैसा हमारे रंगदारी दिखाओ। हाँ, रंगदारी है, जब कहा तही तोका पैसा दे दे, तो जौन गरमात है आइके। यार, ये कहा था 6 महीने से। तो कहा तही जा बुला लावा, जेके बुला लावा, बुलाओ, चला जा। ठीक है, रुका लेके आवत है। जाता नहीं, जा लेके आवा, तू कहा देख ले पर। ढंग से मींज बे चेलवा, जोर नहीं लाग पावत है। अरे मींजत तो ही उस्ताद। का मींजत हा, नाक कटा लेत हा। देखत हा, एको शिकारो ना आवत है। तोहार डर खतम होइ गया है अब। अबे पूरा यूपी में हमारा डर है, तोहार ना, ना तो खतम है अब। खतम होई तो तोसे गोड़ मिंजवाई, तू हमार चेला बनते। का करी? आवे दे, कहूँ गिराए दीन जे अबकी। अबकी सीधा ये जानता बंदूकिया। हाँ। धाई पिछुआड़वा में। दाग दीन जी। दाग दे। वाह भाई। बात खतम। ऐसे न ऐसे मारे का है। आवे दे केहू का। कहूँ देखाते ना ना। उल्टा सीधा खटिया बिछाए हा, अई कहूँ जौन हा, कहूँ घुस के कहूँ कुछ काट कूट लिए, यही वहाँ ऐंठे रहबे। का करबे काका, कहावतिया ना सुने हा का? का भैया? सांप और खटिया के दोस्ती है। अई यह कलयुग में सांप खटिया के दोस्ती है, यह कलयुग में पता नहीं का होइ जाए, कौनो दोस्ती पोस्ती नहीं चलता है। बतिया सही बात है। जेहिन देखा तहिन घात लगाए रहा, तो जौन अट्टा जहाँ पाए मौका पे दोस्तों को पेल देते। अच्छा, सब बात छोड़ा काका, कैसे हियाँ? अरे हियाँ ऐसे आए भैया, कुछ काम से, माफिया भैया, थोड़ा जौन है वो यादव से यार पैसा ले रहिन। अच्छा। 20,000 और जौन है हमारे यहाँ गाड़ी ठंडा कर दिया। का बात है? अरे वो कहा था आज हमका संझा ताई पैसा ना दे देबे तो हम जौन अट्टा वहीं लौंडा बुलाए के लावत है। तो आवे दे हम लौंडा। अब मार गरमान रहन। अरे तो आवे दे लौंडा, देखित के यार हम लौंडा कहे चलते हैं भैया के लगा भाई, जौन अट्टा कुछ सहयोग ले लेबे, उनका ससुर को देख लीन जाए। ठीक है, आवे दे। हाँ? आवे दे। हाँ, ठंडवा दिए। सब बात खतम करा। हाँ। चला, वो चली देख ली। हाँ, उनका चलते तनी देख लेते, उनका समझा देते तो। चला, ठीक है, चला। चला, उठा। ला बंदूक दे, चला। चला हो, दोनों के बुलावा, सारे छौ छौ गोलियां ओकरे गड़िया में डाल दी हम सीधा। चला, ओका देख लीन जाए, यही लगते कि। बुलावा फोन कई के। लावा, इनका फोनवा मिलाए दी हम। फोन मिलाए के बुलाए दी। साफ कइ लेबे, बंदूक साफ कइ ले, कबो चलत नहीं। हाँ, यादव। हाँ भैया, जरूर। हाँ, आवा यार, जौन आते आवा, मिल लीन जाए है बगिवा में। तुम्हार पैसा, पैसा चिल्लात रहा, आवा तो देख लेबे, इठिया आवा, पैसा तोका दे दिए। आवत है, आवत है। हाँ, ठीक है, आवा। चला यार, आज चौरसिया मूड खराब कर दिया। चला चाप दीन जी उनका। चला चाप दीजिए, उन्हें देखा चाहिए। जानता है? हाँ। पैसा ले रहे हैं 20,000, पहले हाँ। मैं बात समझा पूरी। 20,000 पैसा ले, 6 महीना होइ गया। ब्याज बात भई रही, ब्याजो नहीं देता है, ना पैसो देता है मुरवा, ब्याजो मान ले नहीं देता, मुरवो नहीं देता है। एक काम करा। ओकरे बाद रंगदारी देखावत है अलग से। एक काम, चला चाप दे लेके आए। चला। चला। यही में बतावा, हम बुलावा यार, चला भाई, चला। चापा बिछनी खा रहा है। चला देख लिया यार। चला भाई, हम देख सारे उनका कितनी बढ़िया कर दिया हमके। जानता काका? हाँ भैया। भैंसवा आवत हाँ, जाई अपन वो कटहरवा देख के ही आवत हैं। या चेलवा है। आवत हाँ यार, तो तू चला जा कटहरवा देखे, तो हुआँ सब अइहैं तो दिक्कत ना ला, हमसे तगड़ा चेलवा है हमारे, आवत है। हाँ। हाँ, चेला हम देखे रहे लौंडे। हल्के में लेता का? अरे नहीं, हल्के में नहीं लेते। कहो भाई, अरे सब कुछ लेहे है, एमा गोली सोली है कि नहीं? नहीं यार, लोकल या है, एमा गोली वोली ना है, एक बस डरवावे खातिर लेहे, उस्ताद के में है। उस्ताद के में है? हाँ। अब मान लिया कौनो आए के वह जौन आज पेले लगे तो का करबे? जनात ये एकदम असली। असली तो दिखात ही है। देखे तो ऐसे गांड फाट जाए। हल्के में लेता का, देखता बॉडी वॉडी ये? नहीं, नहीं, हल्के तो नहीं लेते। मजबूत तो हाँ। देख ले बाबा जी। चला ठीक है, फिर वहीं आवत हाँ, सब जौन है मिल ले, फोन के नहीं, वहीं आवत हाँ, देखे हम। आवे दे भाई, सरदारो आवत हैं। हाँ, तो ठीक है, ठीक है, देख ले। चला देख लीजिए यार, चौरसिया के यार, मूड खराब करी। या बैठा है। का हो? का हो? नहीं है माफिया, ये आया रंगदारी दिखावत है ऊपर से। पैसा तो लेहे नहीं, तोका पैसा कहत रही ईमानदारी से दे, कहा तो तू जौन है रंगदारी पे आया, तो रंगदारी तो होबे करे भाई, या माफिया लेके आए। माफिया? माफिया तो है। कौन माफिया? मारेगा, मार। अरे मार। मारेगा। मार सारे। अरे मार यार, मार। यार। चल सारे, भाग, भाग भाग। यहाँ से। भाग। माफिया बना फिरा था ये। नई झुलनी के सैया। अरे यार सरदार, कहाँ चला आया तू? का बे? काहे हाफत है इतना? देखा इतना मारा गया यार, कहाँ चला आया तू? बच तो गया। कहाँ बच गया? इतना मारा गया, उ सार भाग गया। के भाग गया? अरे वो जेकरे मामलवा में फंसा गया हमका, देखा इतना मारा गया यार, आज से हम जाबो अब ना तू यार। यार हम तो चलाए कटहरवा देखे, हम कहीं कुछ आदमी वादमी नहीं कटहरवा के लगा। अरे हम भाग जाऊ भैया, कटहर रखा हुआ इतना मारवाऊ या देखा करिया नीला पीला कतौ नहीं ला, तू का इधर छोड़ के आवा रहे कि मरत्या सारन का। बंदूक नकली दे आया, बंदूक ही आया, ये बंदूक ही है। चला दूसर ले लीजिए, दिक्कत न ले, हाँ। दूसर इहो बंदूक ही है, वो तो हम झुरनी कह दे कि हाँ, सरदार धरे हैं, इहो बंदूक तो ही है। कहाँ गए चौरसिया जोन का रहे? चौरसिया भाग गए, पैसो ना दे। डराई गए का? डराई का वो? कहो। भाग गए। वो सारे दमदार आदमी था। दमदार नहीं जानता। इतना बड़ा डंडा ले रहे हैं। कहो। अरे चार, चार, चार फुट की था। बहुत ये लतवा धई देते उसमें। तू मारा गया, हमहू न जाम नहीं सारे, हमहू गिरा कड़ी हैं। अरे तू तो चतुर है ये है। जानता भाई साहब, हम जाबे न करबे। अरे दिन जा आपकी चौरसिया हमें उनके गिराए दी। अपना ही गिराए दे, बातें खत्म। गिराए दी, भाग गए वे दिमाग लगाए हैं। का हो, छोटू? बतावा। तोरे यार बुआ एकदम करारा माल यहाँ कहाँ है भाई? एकदम तगड़िया, उनका छोड़ा। कहाँ सड़ुइया फंसवा देते हैं यार, एकदम। हमरे सड़ुआइनी नहीं ना यार। का मजाक करत तब है? कहते बुआ कहाँ है तोरे? नहीं, सड़ुआइनी तो तगड़ी है। अच्छा, चला सब बात छोड़ा, खड़ा होत है। का? हथवा और का? हथवा खड़ा होत तब तन उनका गिरा न दी। तब तू गिरा ही नहीं पाया। हाँ, वह बतिये है, तू तो हुआं से भाग गया है। का करी सारे, तोरी खाना मऊ मारा जे गिराई के बेइज्जती होत, गुंडा माफिया आदमी मारा गा, मारा गा। अरे कहाँ मारा ना गए, मारबो भाई, ऐसी बात नहीं ना। चला सब बात छोड़ा, और भले यहाँ। भले ये है, सौरंगिया फंसवाओ नहीं तो इतना मारा गए, पैसे देवावा हमार मेहरारू। अपन मेहरारू मुंशीगंज, गौरीगंज घुमावता, हमका छोड़ के चला आया, हमका मारा गए, इतना कटहर रखावता हियाँ। कौन कटहर फरा है? देखा तार लदा ऊपर से निचवा तक। कौन कीमत में जाए कुछ यही पर खटिया बिछा के रखावत है। चला सब बात छोड़ा, चौरसिया आवत है नहीं? पता नहीं, वो तो भाग गए, कहानी कोई ने बीचे में यार। दू चोरा के भाग गए? हाँ। आवा दिया। चला हटा, गोड़ ओड़ मीजा हमारे। भाग जा सारे, नहीं मालिक तो आए हम ही किया तू। अच्छा चला आवा दिया। रासो काका बैठा तो। हाँ भैया। लौंडा चपवा दे हमरे। ये बतावा, तुहार गलती आटे कि ओकर गलती आटे? वो तो हम तो जानते ही माफिया भाई हैं, ओके बाद नहीं के अंदूक बंदूक में गोली न गोली तू चूतिया बनाए के ओका जौना छोड़ दे हमका सब। डरवावे बरे कर यहाँ गोली उतरवावे बरे यार। पाता। ये बतावा, जौना है यही तरह करे के चाही, तो ओका छोड़ के भाग आवे के चाही? कहा तो हमार जौन आटे चेलवा संभाल ले सब। संभारे त रहा। संभारे रहा न, जौना का बतावा, करे, उनके तू साथ इतना डरा त भाग गया, भाई, वो हमका छोड़ यही के। बतावा, हमका डर न हो तो तोरे लगे आई हम। हम तो चला आए डर के मारा तोरे लगे आई नहीं कि चलो भाई, चल, यहाँ देख रही है, और भाई के पता ला के है कि जाते कटहर देखे तो हम अपन भाग न ली, का करी? हम चली मार खाई। का करी, घरा वाले बिगड़ा थे, भले माफिया है, कटहरवा तोड़ लइ जाते हैं। कटहरवा लइ जाए जा सारे, कटहरे कौन कीमत या है समय पे? बहुत कीमत या है। कुछ ना, एका सुना, एका सब छोड़ा, एका सब जौना चला, 2-4 कुंटल कटहरवा तोड़वा के बाबूगंज बाजार के बेच के साथ दारू सारू के पैसा आई जाए। बस ठीक है। कुछ ना कुछ तो निकल जाए। चला कटहरवा सलोनिया के तोरे पहुँचाए आई। चुप बे, चुप, चुप, चुप रहो। आओ, का अरे कटहरवा तोड़वा रवा चला जौना कुछ चुरा के बेच लीन जाए। का भाई यादव से का बातचीत भे फिर? यादव से बातचीत का भाई, अपन जौन अटे तो समझत रहे, हम अपन चला ही ना, का करी हम? अब न तंग करिए सारे। अब का तंग करी हैं? और डर के मारे जौना भाग गई हैं। आ नहीं, अब की अगर आई है तो अब की तू ही देखे, तू ही बस ठीक है, कोनो दिक्कत नहीं। चला ठीक है, कोनो बात नहीं। ठीक है, चला। जा जौन होए बताया। चला ठीक है, देख लिया। ठीक है, जा। पैसवा मांग लो, पैसवा। अबे कमवे नहीं, बस पैसा ला मांग ले बस तू। रंगदार बड़ा रहे ससुर, हम बहुत बड़ा रंगदार के हुआ है। आज उनका दे दे। आज उनका या बा, या बा। यह बाटे। ये है असली यार, ये है, ये है। तू ही नहीं हो माफिया? हम ही नहीं यार। सरदार, बंदूकिया नकली है, कहाँ से एका सटावता? नकली है? ए, नहीं, ए, नहीं। ए, भाग, भाग, भाग बे। कहो सरदार, रुका, रुका, रुका। का हो? का अरे यार, बेदौने बहुत चापे करिए, तोड़ डारे ने यार। उनसे सबसे लड़ाई लायक नहीं ना। आज के बाद सब कुछ बंद भैया। रंगदारी छोड़ा। बहुत मारे सारे, बहुत ईटा गारा करा, पैसा पउबा 300। बस ये होए भाई। हाँ, चला भाई, छोड़ा ये सब। तो भैया नमस्ते, आप सबका हमारे चैनल पर स्वागत है। जैसे आप सब ई कॉमेडी वीडियो देखे, अवधी भाषा हटे, एकम बहुत आगे ले जावे। अगर वीडियो पसंद आवे, वीडियो के लाइक करके चैनल का सब्सक्राइब कर दिया। और जेका चैनल के नाम ना पता होए, कॉमेडी बॉय अमेठी चैनल नाम आ, ओका सब्सक्राइब कर लिया। जय हिंद, जय भारत।